को मिस्त्री? हाँ। तू यार कौन मिस्त्रीपन करा ले, हमार ईंटा देखत धल धल सर जाते, कौन मिलत ना है यार ठेकेदार बड़ा। यार देखत है, ऐसा ही कटिया चलती है, हमहू व्यस्त है। चला, हम आज कौनो ठेकेदार बढ़िया खोजवाबा यार, तोरे बस का ना है कुछ? हमारे बस का रहा, लेकिन हम व्यस्त चलते, तुम्हारा नंबर एक के चलते मिस्त्री देब, तुम्हारे एक महीना में खन तैयार कर दे। चला ठीक है, चला। मिस्त्री खोजावा यार, खोजावा। एक महीना में तुम्हार खन के तैयार कर दे। कौनो ठेकेदार है बड़ा जाने लगी ना? अरे बड़ा ठेकेदार? हाँ। जानी ला, चला, वही एक गउँवा में है। ओसे परिचय एक सुन ले हवा खाली। सुन ले। चला देख। नंबर एक का ठेकेदार है। मर्दवा हमार यार, तू सब नुकसान कराए देबा एकदम। यार, ये थे बहुत तगड़ा। 20 ठे आदमी वहाँ काले राली भेजवला कि ना? यार, ठीक है, बहुत बड़ा चला। ना भेजला? साइड देखते कितना 10 ठे। 1 घंटा में भेज के ओकरे बाद हमें बतावा का है। ये हम का? हाँ यार, ये तो बहुत तगड़ा ठेकेदार है। 10-15 साइड चले लें। चला तनके नहीं मिले यार। का ठेकेदार? राम राम भैया। अरे यार, बैठा, बैठा। ठीक है, वहाँ 20 मनई भेजवा, ओकरे बाद हमरे पास कॉल करा। अरे ठेकेदार, हम लोग काम चुप रहा यार, तनकी देखा तो बात करत है, इतनी देर व्यस्तता चलत है। भैया, तनी 2 मिनट मौका निकाल लें। बैठा यार, बैठा बहन। अरे हमरे सामान धैल खराब होता सामानवा। ठीक है, तोहरो काम होई, काम होई, देख ले बब्बे। ठीक, 20 मनई में भेजा और पानी उनी सब भेजवा द्या, सब पी ले। ठीक है, ठीक, रख दे। हाँ, बोला, का काम रहा आपके? जानते हैं भैया, हाँ। तनकी हमरे ई गउँवा खेन ना, हाँ। ई काने तनकी हमारे काम करावे के है। काम होइ जाई। बढ़ान ठेकेदार के ये बतावा। काम काहे ना, मर्दा 10-15 साइड चलते, एक ठे एनकर होइ जाई, 16 ठे होइ जाई। हाँ, तो काली बहुत तगड़ा ठेकेदार है, तो आज एक तेज करवाया। तेज? हाँ। 2 दिन में काम हम कंप्लीट करके इतनी बेर देते हैं। 2 दिन में यार कैसे हो जाई कमवा? कमवा मतलब बहुत बड़ा है। तो कब से कमवा चालू करावत हो हमारा? जान दे भैया। जब आपके व्यवस्था हो कहा तब मनई हम भेज देब, काम शुरू हो जाए। एडवांस दे दे। इनके काम के चक्कर में हमार चप्पल भी आए। तबे दिया, हम जैसे आ ना पाए, लेकिन हम भेज देब, हाँ। दिखाए दिया कुल। चला, कमो हुआ के चाहिए बस। हाँ, कमो हुआ के चाहिए। इनके काम के चक्कर में भैया ने लेके हमार चप्पल घियाई है। अरे भाई, दौड़े धूपे के इतनी बेर सीजन के घात ही है, तो दौड़े के परबे करा। चला ठीक बा। अरे ठेकेदार साहब। हाँ, बोला हो, का? वहाँ गेहुआ कटल है, जौन वो बन्हनवे ना काट के वहीं हनुन बैठल है, मनई वहीं बैठल है, पियासन मरत है, बताओ का? बन्हनवा उनसे ना मांगे, जेकर गेहुआ काटत हवा। मर्दवा एकदम सबे चली बा, परेशान कई के रख देल हवा। और पानी उनी ना वहीं पिया देल होता, पैसा हम भेजवा दे दे तो वहीं दुकान पे कोनो। ओ ठेकेदार, जा। अच्छा, हाँ, तो गेहूं ठेका ले लिया। अच्छा, तू जा, तू जा, तू जा। अरे यार, ई कौने गढ़ा में गिर गई? अरे, गेहूं एक सीजन चले ते, जा हो, तू जा। गेहूं एक सीजन चले ते, उहे है इतनी देर का। हमें घर बनवावे के रहा यार। अरे भैया, तो घर बनवा वाले ठेकेदार के लगे जा, हमरे लगे का चले? चूतिया इतना देर से बने रखू ना, कहला कि कौन काम है? अब को दा तू बतौला कौन काम तुम्हें करावे के? जौन काम हम करावत है। समय बर्बाद हो गई, देख। गेहूं ठेका ले ला। हम जानते हैं ना रहली। चल सारे, तुम पागल है जौन ये सब पागल है यार, ई। Oh no! हम तो पहुंची थी।